हेलो बनवारी, कहाँ हा? कहाँ रहबै? यह गन्ना झुरात ही है, गन्ना में पानी लगाए ही। बतावा, कैसे याद किहू? अब भले नीक केहेन कि जौन है हम फोनवा लइके चला आए रहे, नाई घरा होइत ना, मोटकी भैंसिया उठावत त तुका मारि डारत, त हमहू खाइ लेत कच्चे। बहुत देर से तोहें निहारत रहेन है, रस्ता देखाने नाय, तो हम कहेन ला फोन कइली। यही बिना हमहू हुआँ घरे से फोन नाय केहेन, तैयार होइके आएन। गौना क बहरवा जौन प्रधान कुआना बनवावत है, वही कुआना के पास ही, वहीं तैयार होए खड़ी ही। बाजार चलबे कि नाय? हमका लइके चला बाजार, कुछ खरीदारी करवाए दे। बहुत नीक किहू, भलवा भैंसिया न जाने पावे, नाय दादा जियब मुश्किल कइ दे तोहार, तो तोहार हमरो कइ दे, जानिउ ना हमार बात तू। अच्छा बतावा, का खरीदे चलबू? अरे भतीजी के बियाह परा है तो जाए के है। अब इनसे कह कह मर गए कि हमें साड़ी देवा दे, ये नाय देवावत हैं, तो तुहिन एक ठी साड़ी, एक ठी सैंडल दिलवा दे, जौन दुआरे के चरवा उरवा पा पहिरबे हम। और कैसे रही, हमरे कुछ समझ ना आवत है, ये 1 रुपया हमरे पीछे खर्च ना करा चाहते हैं। खरीदे का तो हम तोहरी ता कर्जा लेके खरीद दी, अगर ना रहा वहीं तो वहाँ चला देवाए दे। लेकिन यहाँ कि सबेरवा से टिबिलिया चलाए ही, अब जैसे बंद कइके हटब, तैसन जितनी दूरिया पनिया गा बाटे, उतनी दूरिया उ जाए, फिर आधा बाकी रह जाए, और फिर संझा चलाओ तो फिर से उतना भरे, तो ओकरे आगे बड़ा नुकसान हो जाए। अब है तो पूर होए वाला है, काल चलत ना काम बने। और अब यहीं बैठा ही, अब उ खाना वाना लेके आए तो देखे तो फिर बहुत बवाल करे अगर हम ना मिलबे तो। हाली ना, अब आज हम सजी धजी आए ही हियाँ तक का, चले को तो चला, नहीं तो फिर कब्बो फोन ना किहा, ना हमें निहारे, ना हमें जाने, समझे कि ना? तू ना वही वाली बात, जैसे वो है अपने जिद पे आए के हर काम करा था, तो का ये तनी पढ़ी लिखी रहू, समझदार समझे रहन, तब आपन माने रहन, और तुहू वह हाली बात करे लागू। चला, बंद किहे चलत ही, जोन होए तो देखा जाए। कहाँ मिली फिर बतावा, हियाँ यहीं से चलबे सथवा कि चौरहवा पर मिलबे? उधई के ढाबली के पीछे मिला, वहीं मिलबे तुहें, समझू? हियाँ से साथे ना चलन, कौनो देख लीस कलुआ हरे ना तो आग लगाए दे, फिर तूर डारा जाब हम। चला ठीक है, तब तनी दूर हम पैदल आवत ही। तुमसे मिलके दिल का है जो हाल क्या कहें, हो गया है कैसा ये कमाल क्या कहें। तो फिल्मी गाना गावत है, का बात यह है? हुआँ गन्नवा के खेतवा में दुपहरिया में घमवा लागत रहा तो कैसे मिलत रहा तू? ई कौन गाना गावत है? अरे तनी के थका उतारे के मारा गायु ना सके, तै तो हमार जबानी रोक ले है। हमरे नाय समझ में आवत कि हम अस कौन अपराध कइ दे, हर घड़ी ते हमरे ऊपर शंका करत है। अब हुआँ गन्ना खेते में हम अकेले बैठे घामे में झुरात रहन, सींचत रहन, पानी लगाए रहन, लेकिन का हमें पता रहा घरे पहुँचब तो यह आरती उतारी जाए हमार, या हमरे ऊपर शंका कीन जाए? शंका करे का? खाब लइके गए रहन पूरा चारों मेड़े डाँड़े हेरन, कहूँ अता पता ना हो, झनकुआ के बप्पा, ओ झिनकुआ के बप्पा, आवाज लगान, कलुआ हलके गन्ना में पूरे हेरिस, कहूँ देखाने। हाँ, शंका करी कि यकीन, टिबिलिया बंद कइके कहाँ गा रहा हा? आई रे बाप, ये पता लगाए लिहिस भैया। अरे, अब का बोलत हा, का भुनभुनात हा? हमें सब पता है। पुरबहिया भतार गाड़ी बाजार जाती रही ना, तब्बे हम खाना लइके गए ओकरे पीछे पीछे। हम जानत ही वही के साथे तू खरीदारी करे गा रहा होबे, वही का कुछ देवावे गा रहा होबे। आज तोहार हम हाथ गोड़ बराबर करबे। ई तो पूरी कहानिये पता कइ लिहिस घर में बैठे बैठे। चला भैया, देखा जौन कुछ हुए, चोरी के परिणाम यह होत है भैया, देखत जा। सही कहा गा है, मेहरारू के पैनी नजर से केहू बच ना पावा।